तो नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आज आपका हम सुनावे जाइत है महाकवि घाघ के भंडरी, जौन कृषि कहावत के बारे में लिखिन है। तो दुई चार कृषि से संबंधित, खेती किसानी से संबंधित उनके कहावत हम आपका सुनावे जाइत है कि नित्य खेती दूसरे गाय, नाही देखे तेकर जाय। नित्य खेती दूसरे गाय, नाही देखे तेकर जाय। और घर बैठे जो बनवे बात, देह में वस्त्र न पेट में भात। कि बीघा बायर होए बांध जो होए बंधाए, और भरा भुसैला होए बबुर जो होए बोवाए। कि बढ़ई बसे समीप बसूला बाढ़ धराए, और पुरिखन होए सुजान बिना बौनिया बनाए। कि बरद बगौदा होए बदरिया चतुर सुहाए, कि बरद बगौदा होए बदरिया चतुर सुहाए, बेटवा होए सपूत कहे बिन करे कराए। बांध कुदारी खुरपी हाथ, लाठी हंसुआ राखे साथ। बांध कुदारी खुरपी हाथ, लाठी हंसुआ राखे साथ। काटे घास सो खेत निरावे, सो पूरा किसान कहलावे। कि सावन सोए ससुर घर, भादव खाए पुआ, और खेत खेत में पूछत डोले तोहरे कतना भवा। कि गेहूं भवा काहे आषाढ़ के दो बाहें, और गेहूं भवा काहे 16 बाहें नौ गाहें। गहिर न जोते बोवे धान, सो घर कोठिला भरे किसान। जब सैल खटाखट बाजे, तब चना खूब ही गाजे। 13 कातिक 3 आषाढ़, सो चूका सो गया बाजार। कि बाली छोटी भई काहे बिना आषाढ़ के दो बाहें। बाली छोटी भई काहे बिना आषाढ़ के दो बाहें। और बिड़रे जोत पुराना बिया, ताकी खेती छिया बिया। कि 13 कातिक 3 आषाढ़, जो चूका सो गया बाजार। माघ म झारे, जेठ म जारे, और भादो सारे, और तेकर मेहरी डेहरी पारे। आद्रा धन पुनर्वसु पैया, आद्रा धन और पुनर्वसु पैरा, गया किसान जो रोप चिरैया। अगहन बोवा, कहूँ मन कहूँ सवा, कि कातिक बोवे अगहन भरे, ताको हाकिम फिर का करे। कोठिला बैठ बोली जई, आधे अगहन काहे ना बोई। जो कहूँ होते बिगहा चार, तो मैं डरतियूँ कोठिला फारि। गाजर गंजी मूरी, तीनों बोवें दूरी। चना चित्तरा चौगुना, स्वाति गेहूं होय। चना चित्तरा चौगुना, स्वाति गेहूं होय। और गाजर गंजी मूरी, तीनों बोवें दूरी। तो ई घाघ भंडरी के रहा, कृषि कहावत के बारे में तमाम रचना लिखिन है। और कुछ हम फिर घाघ जी के रचना कुछ लइबे कृषि संबंधित। तो तब तक के लिए।